हाँ? का यार बंटी भैया, कतौ जात है का? बड़ा तैयार हुई यार, बहुत सेंट वेंट मारे हैं, महका मारा है। टोक दा यार तू ते। तोहे हम कई बार समझा चुके, कहीं जात रहे टोका मत रखा रहा। एमा गलत का कह दे, तैयार रहत कह अरे अशुभ कह दे, गलत ना करे है, जाना कि नाहीं? कौने जमाना में जियत है भाई, पुराने न वाला में का, ई दिशा शूल उशा शूल तुहू मानत है। अरे जौन पुरनिया बनाए चला गा है, उ तू उल्लंघन करबा का? का चाहत है बतावा? अच्छा सब बात छोड़ा, कहाँ जात है गरमा जिन, सही सही बतावा। अरे यार भाई जी ससुरारी जाते देखत नाइया का? तब एकदम चमकत है यार। हाँ। तू चलबा का? चली तो भैया, लेकिन हमरे लगे कपड़ा ना रहा। अरे यार तू कपड़ा भी का टेंशन लेता, कपड़ा हम तोहे आपन देबे, चला। तोहार कपड़ा एक शर्त पहिनब भाई हम। का यार भैया? अपने ससुरारी में केहू बताया जिन कपड़ा तोहार है। अरे यार तू पागल आ का? केहू केतना पूछे, हम बतउबे नहीं, तू हमार कपड़ा पहिर के आई है। हाँ, तोहरे ऊपर विश्वास बा भैया, तबे जानता तोहार जिगरी यार हमार, रुक, हम तोहार कपड़ा लेके आवत। ठीक बा, लेके आवा। बंटी भैया के ससुरारी, उन्हें कपड़ा, उन्हें चल के खाबो करब, मजा आ जाए। आज 2 दिन से खाए ना यही। ला यार रंजीत भाई, कपड़ा तू हमार पहिने, तुरंत चला। कपड़वा महकत भाई, यूं सेंट मारा। अरे पागल बा का, सेंट मार कुल कपड़वा अपने। अरे जात ही ना, खुटिया में पैंट टांगे, वो पहिन ले। हाँ, ठीक बा। चला ससुर, अब तो आज बेइज्जती कराए तो ने, बड़ा दूसरे ससुरारी कूद रहा जाए भी दे, अब। ते सरवा कितना टाइम लगावत है यार, समझ में नाहीं आवत बाटे। अरे एकदम तू लागत चिमरिखिया हो बानर। अरे तो तोहरे ससुरारी चलते ही भैया। हाँ ससुरारी जाता हो, गाड़ी खड़ी बिया, चला चलावा। गड़िया कहाँ मा तो साइकिल बा। साइकिल ना है, गाड़ी का हम कहता हो, चलावा पानी ते। ये गाड़ी है। और का? इतना पानी पोछे पाछे पानी चलावा। हमें चलवाबा? का हम चलाब? हम अपने ससुराल तो लिया चलता ही, अरे बैठा तो लिया चलता भैया यार। अरे चलावा यार, हम बैठ चला, हमार ससुराल हम बैठ चलते, चला। एक बात कही बंटी भैया। का भा? बहुत बढ़िया है तू। अरे तो अबे बचपने से ही हम। हमका यार तू अपने ससुरारी लिया चलता है। अरे तू जिगरी यार, लिया नहीं चलता हूँ का हम? बंटी भैया की बात पूछी? का, का? गुस्सा आवत ना। बताओ क्या है यार? सड़ुआई नहीं। रुक, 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 रुक। तो हमका ही बताओ, तो ससुरारी घूमे जाते, सड़ुआइन पटावे जाते हैं। अरे पूछ ले, गरमात का। हाँ, तो पूछा जिन, चल। अरे मजा आया यार, एकदम तू चलत बस वहाँ। बहुत दिन बाद जाते हाँ, का हम रोज पहुँच रहे, का हम बहुत दिन बाद जाते ही। हाँ, हाँ। इतना बढ़िया तू साइकिल चलावता, इतना बढ़िया साइकिल चलावता, हमका पता ही चलत बाटे, जाना कि आए कि ट्रेन चलावता, साइकिल चलावता। भैया। का यार? बताया ना ससुररिया में के के है। का भवा? लागत बा यार घरे भूल गया हम। तब कैसे चलबा? हमरे ख्याल से इनारा अगर ई है, हाँ? त घर वो भाई होई चाहे। कन्फर्म पता बा ना? हाँ यार, कन्फर्म पता बा, चला। दूसरे घरे जिन लिया जाना है, अपनो मार। अरे नहीं यार, चला। आजकल के जमाना जानता ही है। हाँ, जानते, चला। अब का भवा? का भा ना, पहुँच ही आई है। तो पहुँच ही आया, उतरा। हाँ, उतरा। आ सुन, जाओ। सुन बे। बोला। सरहज हमरे वहाँ बैठी है। ओ नहीं, नहीं तो हाँ, सरहज। आ जाए चुप मारते गोड़ पर धइले। का कहा? ससुरारी लिया क्या यह तो गोड़ धराबी दे, कत्तई न धरबे। का कहा न धरबे? नाही। न धरबा तू? नाही। हे सारे, जवन कहते तवन कर, न सबको बता दू कि हमार पहिर का आई है। लागे सरवा बेइज्जती करा दी। हाँ, जो धइके आओ, जा। हाँ, जाते धइ लेबे। अरे, लिया का, कहन करे हमार, जा धइके आवा। ससुरारी हम अउबे न करी, जब भी देखा कपड़ा की याद दिला देता है, बेइज्जती करा देता है, ऐसे केहू बतावे नहीं। चला धइ लेते ही। हाँ? बंटी सरहज तू ही न हो? हाँ भैया, हम ही नहीं। नमस्ते। अरे, बना रहा, बना रहा। और भैया? ठीक है। के, हम तोका चिन्हत नाई है। ए, हमार दोस्त, हाँ। अरे, इनका दोस्त है हम। बहुत दिन बाद अरे, आया। बहुत दिन हो गए। बैठे, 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 हाँ, बैठे। हाँ। और रिश्तेदार? का खड़ा बाटा, कि मार भगवैया का बैठा। सही। हाँ। और भैया, बहुत दिन बाद आया। हाँ, बहुत दिन बाद आए नहीं। और? ये सारे। पका ताकत है। अरे, खड़ी हैं तो देखा था। खड़ी यहाँ देखा था, ठीक से बैठे जानते हैं ना? ठीक है, ना देखा अबे, लिया आया तो। अच्छा, अरे लड़के खिलाफ पानी लिया। हाँ, हाँ, हाँ। लड़कियों है का तोहरे? ओ ना, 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 जान का गदेला, ना, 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 ना। तोहरे गदेला होई को का? आई, तू नाहीं जानता का? कहाँ हमें पता चला? अचार उचार देबू तब जानब की। ए सारे। का बे? अचार ना, समाचार। ए सारे, हमरा ससुरारी आए, बैठे रहो चुप मार के। और डिंग डांग करबे तो बताई देब। हाँ, चला बैठा है, जब देखा तब देखा। कम कम समाचार दे, तू सठौरे फिठौरे मसाला लियाई दे। तू यार हमेशा कपड़ा के धमकी देता, जानत होई तो तोरे साथे अउबन करी। तो सारे अंड बंड बोल के का करबे? का अंड बंड बोला? जैसे आज चुप मार बैठा रहो इसे। हाँ, ठीक बा, बैठा रही। ये पनिया पी। हाँ, ला पानी पिए ले। खाना का देला पकड़ा था? दादा। हाँ? ये सारे, किस अंड बंड काम करता रहे? सारे गिलास बा, गिलासी से पानी पी ले, ऐसी पिए का जो कौन जरूरी बे? एहन त कहीं पानी पिए के। अरे सारे एकदम बकचोदा या तू। गिलास ले, गिलास पहले, गिलास। हम सोचे ससुरारी में ऐसे पानी पिए की होत होए। ठीक से रहबे कि ना तई? ठीक है, बाटी। हाँ, ठीक से रहो, जानते हैं ना? साथे आए हम फंस जानते हैं ना? हाँ, ठीक बा, जानते हैं। जा, जा पहले। अरे फिर से यार अंड बंड काम कर। बकचोदी करबे ज्यादा ना, वहाँ जानते हैं ना? हाँ, ठीक बा, गिलास मांगा, गिलास दे, और का करी? गिलास नीचे का करबे हम, पानी दे में। पानी इतना ही मांगे रहे। अरे तोर बेइज्जती करावे पड़े, जानते हैं ना? ला पिए, गिलास थोड़ क्यों दे, बजुरी लगा के पिए। अरे सारे ससुरार हमार, हमार अजुरी से पानी पियो बे रे। तो गंदी करे भी दे लेबा का? हाथ धोया है? जानते हैं ना? बताए देब बा। हाँ, ठीक बा। अजुरी लगा के पिए। मनबे ना तू, पियावा सारे, जानत हो जैसे बकचोदी मिलता ना, तो आज हम सारे लिया के ऊपर नहीं करे, छोड़ा। का बेइज्जती करावत है? बेइज्जती करावत ही? अब आज दे चप्पल लेके, दे। छोड़। अरे यार, राम छोड़ नुकुरा वहाँ पानी। पिया, छोड़ा पिया तब। आए गिलास ये लाए पी ले हो जाता। गिलास हमार तो पुरानी की परंपरा है पानी पिए ले ऊपर से, हाँ। ये सारे, वो का रखता रे? पानी छोड़ दे ना आते। छोड़ा तही। छोड़ा ता, ध्यान अपन भाई, यार, भटक गई का करी? ना तो हम भटकाए दे, बस देखा था ना। काहे बेइज्जती करा ना, बेइज्जती नहीं करा, पानी छोड़। हाँ, ठीक बा, छोड़ा तही। अच्छा रिश्तेदार आवत है, तनिक देर। हाँ, हाँ, जा, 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 जा। हे सारे। का भा? का ताकत है रे? अरे हम देखत रहे, हम सोचे ये दे दे, ले जाते, वहाँ दे देते। ससुर, ये रहन ना कहीं पाया, जब गए तब ताके के रहा तो का? ना याद रहा। ना याद रहा तो का? मरबा तू ना कटवा जब ससुरारी में हमरे। का नाक कटाई दे तू, हमार नाक कटावत है, जब देखा तब याद दिलावत है। चाहता ना बाप, बताइन देबे। हाँ, ठीक बा। हाँ। और भैया, हाल चाल सब ठीक बा? हाँ, ठीक बा, अपन बतावा। ठीक ही बा। अच्छा भैया, हम इनका चिन्हन नहीं, के है ने? इनका ना चिन्हता हूँ? नहीं। अरे, हमार लुटिया यार। अरे भैया यार, कम से कम ई बतिया सही से बोल दे, हमार लंगोटिया यार है। लंगोटिया यार। अच्छा, कबो देखे ना रहे, नहीं वजह से पूछा। हाँ, ना देखे रहा, बियाहो में ना यार है ना। अच्छा। हाँ। और बतावा? ठीक बा, अपन बतावा। कहाँ गए भैया? इनके बियाह में हम बताई कहाँ रहे हैं, लॉकडाउन में फंसा रहे। हाँ, मौसियाने चला गए रहने। मौसी खिया हुई रहे हैं। जानता हूँ, जैसे आवे भी तोहरे की तैयार भए ना, तुरंत पहुँच गए हमरा के मुँह बनाए के। बेइज्जती काहे करता है भैया, मुँह बनाए के पहुँचे रहे बेइज्जती ना यार, तोहार बड़ाई करता है एकदम। पूछन कहन भैया कहाँ जाता, हमके ससुरारी जाता ही, चलबा का? कहन चली तो भैया पर कपड़ा ही ना आइने। इनका अपन कपड़ा पहिराई लेके आई, देख ले यार। तोहार कपड़ा पहन के हाँ, आऊ का? अरे बाप। ससुर नहीं चला रास्ता में तोका बताओ, बेइज्जती करावत है हमार। तोका मना करे रहे ना कपड़ा के बारे में, क्यों जिन बताया? कहाँ कपड़ा के बारे में बताया? विषय में बताया ना, हमार कपड़ा पहन के बतावत है यार। का भैया? का भा के भागा जाता है? का भा? हटा यार, बेइज्जती करा अरे यार भाई, के तू झूठा नाराज हो जात एकदम। तो यार बेइज्जती मारा करा दिया। मान लो हाल चाल पूछिन। हाँ। लड़किया बच्चा के पूछिन। हाँ। खेते खरिहाने के बारे में पूछ लिहिन। हाँ। तो ई कपड़वा के बारे में पूछे रहे, जौन बताई देता है। अरे यार भैया, गलती हो गई यार, माफ करा यार, चलावा, चला। अरे बंटी बेटवा, कब आया? नमस्ते काका। का के पालागी? खुश रहा, खुश रहा। और बैठो, बैठो, बैठो। कब आया है? अरे भाई का उतना यही सब चकाचक बात है। तोरे माई होई? सब बढ़िया, एकदम चकाचक का एकदम। ये के हन बेटवा? हाँ? ये के हन? इनका ना चिंता है? नहीं। ये एकदम लंगोटिया यार है ना हमार। अच्छा। इनका जितना बड़ाई कर दे, उतना ही कम बात है। जानता है? सब तो ठीक बात है, जौन कपड़वा पहने हैं, ये नहीं निकाल। कपड़ा सब अपना ही पहने थे बेटवा, एमे कवन ई बात लिया दे है कि कपड़ा इनहिन का है? मारा ससुर नाक कटाइ दिया। का भा रंजीत भैया? आए हम फंस गए ही। अरे का बा, ऐठा चला जाता झूठ है। जा रहा हमने हटा। अरे रंजीत भैया, मोहना सब निकल गया कपड़ा। अरे ऐसे कैसे मोहना निकल गया? कपड़ा देख के तो मारना याद हो जा तुरंत। एक सेकंड ना रुकब तो। अरे यार भैया रुका यार, चली एक जने से और मिल ले, ओकरे बाद तुरंत चला घरे। अब तेरे कपड़ा यार, नाम तोरे साथे भाई बेइज्जती करवा देता, जब देखा का कपड़ा नाम न लेना, चला विद्या जी ना लेबा, नाम ना लेबा। दादा पलागे। अरे बड़ा अरे खुश रह, खुश रह। का भैया का हाल बा? ठीक बा, अपन बतावा। बहुत दिन बाद है, ई कबाड़ बाड़ बिन का? ना, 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 दादा। हाँ। सफाई कर्मी नौकरी करी, सरकारी नौकरी है हमार। ए, नाली साफ करी। हाँ, नाली साफ करी। गटर वटर साफ करी। हाँ, गटर वटर। तो आप हाल चाल पूछ रहे हाँ, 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 हाँ। ये पहली बार है इनका देखा थी के है ने। इनका ना चिन्हता है? अरे, देखो, देखे ना, कहाँ चिन्हत हाँ, सही है। जानता है? हम जैसे अभी तैयार भए ना, तुरंते वो पहुँची आए। अहन के राज। हमरे साथ वही कमाओ करते, बहुत पैसा कमाते। बहुत अमीर आदमी है। तबे सथवा रहते हमरे। लगता है यहाँ बेटवा ऐसे। हाँ, जैसे नहा धोई निकले, तोहरे घरे आवे भी दे हम। बहन, हम आऊ चलबै। अच्छा, अच्छा। ना, अब भाई, रही बात कपड़ा के, ओका ना कहा भाई। जा ससुर, तोहरे साथे हम रहबे न करब। अरे कपड़ा, बैठा यार, कपड़ा, कपड़ा, कपड़ा। ना रहबे यार, जाए दे, कपड़ा लेबा अपन, ना ला अपन। अरे कपड़ा ले। पहले रह, जल्दी चली जाए वहाँ। इज्जतिया बनाए दे, अब इज्जत से लिया क्या, यह कपड़ा, कपड़ा बेइज्जती कराई दे, कपड़ा जब हमार पहिरे त का इज्जत का भवा, तोरे बुरा लगा पहने का एहसान ला दे यार। अरे ससुरारी आए, पानी पिया, सर हाजी से मिले, अब का लेबा तू? अरे, कतौ खाना खियाया है? खाना के बात है, साथ में बेइज्जती करता ही, आओ चल खाना खिला दिया।